ठीक, ठीक, ठीक दीदी, लगा रहे, लगा रहे। ए, का है? देखो न्यूज में का दिखा रहे हैं। अरे बवाल हुइगा। कहाँ बवाल हुइगा? टीवी खोलो, देखो न्यूज। कुछो नहीं को, तुम जाओ, ले तो दे। अरे ऐसे कैसे कुछ नहीं हुइगा? दीदी बता रही कि टीवी खोल के देखो, न्यूज में दिखा रहे कि बवाल हुइगा। ए यार, दिन भरे थके मांदे हमका सोवे दो। पाकिस्तान वाले चाहे हमका देर में मारा, लेकिन तुम पाछे, तुम और टीवी, तुम्हारी दीदी, ये हमका पहले मार देने, घबरावा घबरा। बीपी के मरीज है यार, हम काहे का हमका टेंशन दे परी हो, दहशत मार देती हो। सोई देन हकबका के उठ के हम कहे, "का हो गया इतना, कौन गाज गिर गए?" ऐसा है, तुम काल सुबेरे अपने मइके चली जाओ, समझो? हाँ, तुमका एक महीना में राशन पानी भरा दे, वहाँ आराम से रहो। अब तुमका हम कैसे समझाई? अर्जी फर्जी न्यूज दिखा रहे हैं, उनका दिखावा के ना चाहिए। यो बताओ, इतना अपनी इंडिया पर आर्मी के यहाँ तुम जो है कमजोर समझते हो क्या? हैं? इतना कमजोर आदमी, ये हगंडन से जो हार नहीं है का? इनसे लड़ी ना पाई है। वे खुदे पाकिस्तान वाले मारे परेशान, उनके सब लुपुद होई रही। वे अपन जान बचाए भागे परे। यहाँ फर्जी माहौल बना परा, यो होई रहा हुआ, यो होइगा हुआ, वो होइगा। मारी कूटे काटे परी है, खुद परेशान, दूसरे को परेशान कर रही। तुम अपनी चप्पर पिलाए में ना बहुत बुरा हुई जाई। तुमका अब समझ में नहीं आ रहा है। हम वही तो कह रहे, तुम मइके चली जाओ, हमें चक्कर में ना पड़ो, हमेशा जो हो रहा वो होने दो। अच्छा, जो लॉकडाउन लगे वाला है, तो का झूठी है का? हमारी दीदी है, वो सब जने राशन भरा के रख ली। तुमसे कब से कह रहे हैं कि लॉकडाउन लगे वाला, लॉकडाउन लगे वाला, न्यूज में दिखा रहे हैं, तो सुनाई नहीं दे रहा है कि राशन पानी भरा लो। मइके जाके अपने महतारी बाप के सेवा करो, वो तुमका पाल पोस के इतना बड़ा करे, तुम्हारो औलाद आयु, तुम्हारो तुम दायित्व बनत है। उनका जब मुसीबत में है, जाओ, सेवा पानी अपन करो जाए, हमारे चक्कर में ना पड़ो। हम पाकिस्तान वाले से निपट लिया। इतनी जो न्यूज़ें दिखा रहे हैं, वे सब गलत हैं। तुम सही हो। ऐसा है, तुम काल सवेरे हमका मइके छोड़ जाओ, और तुमका हन मरे का तो तुम मरो, ठीक है? हम तुमका ना समझा पाइबे। काल नहीं, कहो तुमका हम आजू छोड़ जाई चले। सकून तो तुमहू रहो, हमहू रही। अरे यार, जब से इंडिया पाकिस्तान के युद्ध चालू हुआ, तब से थोड़ी थोड़ी देर में यो होइगा, वो होइगा। साला हमका सकून से सोवे नहीं दे, बैठे नहीं दे, हर टाइम टेंशन भर दी तुम्हारे।